ओ बहिरवा, ओ बहिरवा। अरे भैया, मार चर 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 लगाए है, झुलुआ ना खाए देते हमका। ए, कहाँ मरि जात है हुआ? आई हो। आई थन, मार मरे जात है। घुस जाओ, घुस जाओ। मैं अत्ती घरी से नहीं हुआ, घर ही थे, हुआ झुलुआ खात हैं। तो तुम घौराए तभी तो हम आए हैं। बहिरे वहिर हो का? चच्चा से जाओ बताइ देउ। कह देउ, "भैया एसी लइन है और गाड़ी में लदा आवत है और बताइ देउ कहाँ गिरवाइ दी।" ठीक है। अरे भैया तो भैंसी लाए, अब तो दूधे दूध से घर भर जाई। चलो। अरे सर नमस्ते। नमस्ते। मने तो अभी झाड़ा फिरे के हैं सारे के हैं। झाड़ा फिरे दुश्वार करे हो। अरे ऐसी एक बात लेके आन, तुमहू खुश हो जाइहो। ए, सही बोलो, ऐसी ना पैसी, खुल के बताओ का बात है। पहले इनाम दो, तब बतइबे। सरऊ मने हमारे लौंडा ही के सारे हमसे इनाम मांगे हो, फोड़ जब सरऊ मार, सही बताओ, काम बताओ, का बात है? आई? तुमका भैया बुलाई ना, भैंसी लाई है। हाँ। भैंसी लाए हैं? सरऊ, तो यू का, यू का, यू का, यू का? खाए पिए रहो। तुम्हरे मेरे हुआ हड्डा ना है सारे के यहाँ, खाइत पिए थे रोज, बॉडी बने थे बॉडी। पता है? हाँ। असली लौंडा हमारा वह है, तुम ना हो। सरऊ बताओ भला, कम से कम पैसा कमाइस, भैंसी लेके आवा, और तुम दिन भर पुलिया खेलते रहत हो। तो तुमसे एको रुपया मांगा? अरे परी फूट जी हो, मने बताओ, हमारे लड़का सर तो हमसे ऊंचे में बात करे, हाँ? अच्छा ठीक है, बन है, तुम चलो, हम तेरे कुल्ला उल्ला कही, फिर देखी तो भैंसी लेके आवा है, जाओ। अरे भैया, भैंसी लेके आओ, का बात है, सुना है? भैंसी? को बताइस है चच्चा? तो मैं, तुम भैंसी ना लेके आओ का? अरे, मने तुमसे को बताइस है? तुम भैंसी ना लेके आओ, मने। अरे, तुमसे को बताइस है चच्चा? अरे, बहिरवा कही रहा कि मने भैया भैंसी लाए हैं। अच्छा, ठीक है चच्चा, बहिरवा को आवे दियो तो बताई उनका। हम कहा रहे एसी लाए हैं ना, जाओ चच्चा से बताइ दियो कि एसी लाए हैं ना, और गए हैं भैंसी बताई ना, आवे दियो उनका तो बताई। ठीक है फिर, है तो भैया मारे रहनो का है? ए बहिरवा, ओ बहिरवा। हाँ, का होय? मारे सर पुलियो खेले दुश्वार करे हो। पुलिया खेले दुश्वार किहे हैं? मने हियाँ लुंगड़ेवत साथे पुलिया खेली हो? ओ हुआँ, अरे चच्चा हूँ जो कोहरौ तना हुआँ पेट फुलाए हैं, उनसे का बताए हो? जौन तुम बताओ कि भैंसी जा बता देला है भाई। तो मने तुमसे का बतावा रहा कि जाओ बताई दियो? तुम कह रहे हो जाओ चच्चा से बता दियो कि भैंसी लाए हैं। भैंसी लाए, भैंसी बतावा रहा है, भैंसी बतावा रहा है, भैंसी बतावा रहा है। मने तुमसे कहा रहा है कि जाओ चच्चा से बता दो कि एसी लाए हैं भैया। कौन चीज? ये एसी बतावा रहा है कि ना बतावा रहा है? हवा खाए वाला। हवा खाए वाला? हाँ। मने एसी में हवा खावा जात है। फिर यार तुम कौन मेरा आदमी है, कौन मेरे तुमका निपटायन दी का करी यार? दोस्त, तुम हमका मारे हो, हम बदला एक एक चुन चुन के लेबे, वरना तो हमार नाम छुटवा ना है। भैया कहाँ जात हो? ये दिन समोसा खिलाए भैया का। समोसा भैया खिलावे आए हो? हाँ। समोसा भैया कहूँ ना खाने का? ये दिन खिलाए। जाओ फिर हमरे लिए समोसा ले आवा। मने कौन आ ढकेल दिहिस हो? चलो चच्चा से नहीं हुआ बताई। अरे बाप रे बाप, गोड़ो दबी गवा है। अरे लियो जाओ, ना ले जीबे, साइकिलो ना ले जीबे, जाओ। अरे दादा रे, मने गोड़ो सार चटाई गवा। चच्चा, मैं घास लियाइत रहा, पता नहीं कोई रास्ता में ढकेल दिहिस है। अब क्वाय हमका का पता, मने यार कुछ हमका शंका होता बहिरवा काम आयु। का बहिरवा? तुम कल को न मारे हो, तुमने तुमका पटक आयु। और तुम तो उनका मुड़े पे चढ़ाए हो। हम का करी? तुम बताओ, उका फर्जी काहे मारो? अब तुम जब जानत हो कि बहिरा है, तो तुमका उसे तो हमसे ना बताया, पर बता दे कि वो चच्चा रे एसी लाए हैं, भैंसी लाए हैं, हैं? तो मने वो ऐसे करी हैं। अरे, तो अब का दिखावा जी तुम यार, फर्जी का पेट बहाए दो दिन जौन है। ऐसे करा, तुम्हें छोट भाई आए हुआ है, तो मानो डानो कम से कम। तुम्हें मानो, हम ना मनबे, जाओ। चल, हट, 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 चल।